भैया, अबकी केका वोटवा देबे हो? काका, केका दी? जे खवाए पियाए भाई, वही देबे, ओकरे बाद और देब ना, जीते के बाद केहू पता लागत नहीं। हाँ, लागत तो नहीं, जौन समय आए बा, केहू केहू हो वाला बा नहीं। हाँ, जीते के बाद देखाबे नहीं करते। जौन समय आ गया है, का करबे आप? ससुर के ऐसे समय नहीं आ गया है। हाँ, उहे तो हम सोचत है, जे खवाए पियाए एकदम जान ला सेवा पानी करे, उहे वोट देब, नहीं अबकी वोट वोट देब ना। हाँ, हाँ। का बताई? गेहुआ सब हमार नाश कर देता है। अरे, देखे, देखे, दादा के ऊपर ध्यान। अरे यार। ई सौरे भैया। वोट मांगे चलता है, दादा के ऊपर चढ़ा देता है, इतना पी ले बाट्या। लाज तो नहीं? अरे जिन पूछा, ए बुढ़ापा में मार देबे हमका का? मान, तोका? डंडो यार। अरे डंडो हमार। तोका कहा तई, ढंग से गाड़ी चलावा, तब हने लड़खड़ावत आवत है। क्या भैया? अरे यार, दादा कुछ देखा ना, बीचों में चलाए। अरे बीचों में का बताए थोड़ा। दादा, हम वही जिला पंचायती वाले जौन तपकी रही, फिर खाड़ बाटे। हाँ, खाड़ होता फिर है। हाँ। अच्छा, चलो ठीक है। कहाँ जाता दादा? का बताई? चल, घर छोड़ दी। का बताई भैया, हमार गेहुआ देख ला, सब नाश कर देता है, सड़ बनाए सब चर लेता है। फिर चर लेत बाटे। ए दादा, अबके जिला पंचायत के जीते दा, तोरे खेतों में 4 बजे झटका लगवा देता ही। का बताई, पिछली बरिया आ रहा भैया, इसने बोले रहा। अरे दादा, पिछली बार ये कमवत करे रहे है, कॉलोनी देवा दे रहे दादा, कॉलोनी में रहत बाटे। अबकी जिता दे, अबकी तोहार खेत में चार गो झटका लगवा देते, ओकरे बाद टुल्लू गड़वा देबे। आराम से सींचा, जौन झुरात बाटे ना, झुराबो न करे। कॉलोनिया देहे रहा, उ पतोहिया के नाम पे आ रहा, पतोहिया भाग गए दूसरे के साथ है। सही? हाँ। चला फिर अबकी तोका तोरे नाम पे देत ही। हम कहत रहे कि भैया हमरे नाम पे भरा फारम, लेकिन हमरे नाम पे ना भरा। तू भर रहा पतोहिया के नाम पे। झूठ बोलता है। भरा तोरे नाम पे रहे, तू कहे हमारे पतोहिया कहाँ रहे? यही नाम तोका कहे कि पहले तू आपन लाई ले, पतोहिया के लिहा, पतोहिया के भरोसा ना आ रहा, वही दिन बताए रहे ना तोका। अरे हम कहे पतोहिया रहे, हम तो बुढ़ाए गए, अब कब भगवान हमका बोलाए ले, कोनो पता ना बा। ई बिना पतोहिया के नाम पे हम भरवाए रहे, लेकिन चला जाए दे। चला, अबकी तोका अबकी भरवा देते का कॉलोनी, अबकी कॉलोनी आइए। और हमार पूरा खेतवा घेरवाए दे भैया। हाँ, खेतवा ना तो खाए बिना मर जाबे हम। चला, तोरे गाँव में चलत बाटे। हाँ। तनी सहायता करे। अरे बिल्कुल भैया, हमार आशीर्वाद तोहरे साथे बा। दादा, अबकी नहीं कोटवा दे, ताकि पतोहिया मिल गयो, अबकी गलती मिल गयो का पतोहिया का। ठीक है भैया। नहीं क्या? तने के हमका कुछ जुगाड़ कर देता। दादा, सुरती हमरे लगा बाटे, सुरती दे देते पहले। दे दे भैया। ओकरे बाद गाँव में चलता है। चलबे भैया। चला, अपने गाड़ी तो हम छोड़ देते ही। ना भैया, हम गाड़ी पे ना बैठब। अरे, हमका बहन लड़ा दे, नहीं मर जाए हम। ये तनिक पी लेबा दादा। नहीं भैया, हमका ना भरोसा है। हम चलाऊ, हम। ना, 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 हम चलत ही पैदल। भैया, तू आवा गाड़ी पर से, चला नाश्ता वास्ता हम लिया चलती दादा, अपने हम चलउबे, तू बीचे में बैठा, ये पीछे बैठी। गिरउबे त ना भैया? नाहीं दादा, काहे गिरउबे? ठीक है। आपके आशीर्वाद से हम जीत जाब तो आपका काहे गिराऊ? ठीक है। 100 रुपया खा ले, फिर चला जाए, खा ले। अच्छा। भैया, तनिक डंडो पकड़ ले तो। डंडो पकड़ी। ए दादा, पकड़ तो। हाँ भैया, बूढ़ा आ गया ही। चला फिर घर ता कुछ सेवा पानी कइ दी। हाँ, ए, सब उड़ जाता है हवा। ये। चला दादा, घरे बनाओ सुरती, उड़ जात क्या, वहीं हवा चलता है, गाड़ी बैठाओ, चला, देर होता है, अबे आगे चले के ठीक है। काम है। भर दे भैया, पैसा का आवत नहीं दे। हाँ, चला, चला, बैठाओ, ए, गाड़ी चला, हे। लावा, क्या बताइए? लावा भैया। दादा आवा, ए। कहो वीरेंद्र, आओ दादा भैया, आओ बैठो। आओ दे, आओ दे। तो कही न कहत रहे कि गाड़ी इस तरह जिन चलावा पी के। अरे यार, दादा, गलती हमार ना रही। हाँ, भैया आराम से चला। ठीक है दादा। हाँ, भैया। बैठ गया दादा? पकड़ ला, हाँ, पकड़े रहा दादा। पकड़ ले फिर से। हाँ, पकड़े रहा। हाँ। चल रहे दादा फिर। हाँ भैया, चला। भैया, काहे रुक गया? दादा, रस्तवा कहाँ बाटे? रस्तवा में भुलाए के बाटे। भैया, ऐसे में चला सीधे। क्या सीधे? हाँ, आगे दुकान पड़े। और हाँ, कुछ खवाए पियाए दे। वही दुकान का जहाँ पिपरा तीरा तबकी रुका रहे। अरे हाँ भैया, हाँ, पहुँच गया भैया, बस, बस, बस भैया, पहुँच गया। चलते हैं। हाँ। भैया, देख ला, गुरुवाड़ी सेंटर, साड़ी सेंटर, और हियाँ सब कुछ मिले, साड़ी मिले, सड़िया मिले। तोहका का लेका दादा? हमका चाही वो अनोछा चाही भैया। ए दादा, उतारा हो, चला दुकान पे। चला दुकान पे, चला, चला पहले कुछ खा ला तो। हाँ, भैया। बगलिए। चला भैया। आराम से चला भैया, चला, हाँ, बहुत इतना जोर से। यानी दादा कुछ खाए वाला दे देता हूँ। अरे बिस्कुट विस्कुट दे दे। का खाबे दादा? ले ले जौन लेखो। भैया, हमका यह डब्बा वाला दे दे, और एक आवत है चेकर, ये चेकर दे दे। और कहो दादा। हाँ। तू बुढ़ाई के बाटे गदेल वाला चीज खाता है। अब का कर? गोतियो के ना ले जे यहाँ है। ना है, दतवा कमजोर ही, यहाँ सब हिलत डगमग डगमग तो एका करत है। खाबे तो और किराई। नहीं, ठीक है, जब तक जियत है खवाए जा। दे दो दादा जौन मन है। आधा एक दे दा। आधा का डिब्बा ले ले दादा पूरा, खाए बैठ के आराम से। भगवान तोका बनाए रहे। अच्छे अनोछा खरीदा जौन भैया कहे रहे। बाबा का लिए बात कहिए, चला। आओ दादा। हुआँ का लखत है दादा? ई का देखा था दादा? भैया, बियाहवा करा देते। तोहरे बुढ़ापा में जवानी बाढ़त गया था। दादा, फोटो चपकावा है। अनौछा खदीरे ला ही तो कान का फोटो देखत हाँ। देख ला, बड़े सुंदर सुंदर देखात। हमका लागत है तोहरे यही ओठा से पतोहिया भाग के गए। हाँ, ये तो है। चला हो दादा, अंदर हो। भैया, ये तो बहुत बड़ा शोरूम है। शोरूम ना बाटे, शोरूम बाटे। अरे होए जौन होए, हमरे लिए तो शोरूम आटे। दादा, बैठे बेंचिए पे, देख ला नोट, जौन पसंद आवे। कहो वीरेंद्र। हाँ? हम ना बैठे, तू दादा के बराबरी में बैठत बाटे, ई सौरे गीत पर जिला पंचायत के तू। अरे यार, जब भैया, सुरतिया एक बार बने खवाए दे। अच्छा, ले। दादा, तू अनोछा ले यार, फोटो ये बार बार काहे देखा था? करा दी बियाहवा। लागत ये है। ये भैया, इनका अनोछा दिखा दे दादा तो, बढ़िया जौन एकदम। दादा का? हाँ, एकदम लल्लन टाप लागे जौन। ले रे दादा, ले देखे। अनोछा के साड़ी अटे लाल लाल है। अरे दादा, अनोछा जाता है। और कोनो ब्रांड बोल, अगर लेक हो तो बतावा। उज्जर उज्जर दिखावा। उज्जर तोका पसंद है? हाँ। क्या बात ब्रांड, क्या देखा? वो मिला के दिखा दे हो। ए दादा। ले। बस करा, बस करा बेटवा। आएगा। और है दादा। ना चाहे। वो बेकार है। वो बेकार है। ए यार, धारा, बेकार है। चलो दादा यार, पुराना जमाना के मतलब ये ना, वही उनके लिए वही सही है। जानता है? चला जाए दादा फिर। अब सोचत रहे भैया, अब आया है इतना दूर से। ए, राम, बता दे फिर नोटवा। अब 5 साल बाद तो अउबे फिर मांगे नोटवा। सोचत है चड्ढियो खरीद देता है एक आध दर्जन, हमार चलते 5 साल, बार बार फाट जात हमार चड्ढी। मतलब दादा, एको वोट तू देवावत ना आया है। भैया, हम सब देवाऊ भाई। ओ दादा, दो दुकानी पे गया, एक ठोरे किराना पे हुआँ सामान बेचाए, उनका ना कहा कि इनका वोट देहा, हियाँ आए, हियाँ अनोछा खरीद में, अब चड्ढी कहा था, लेकिन तबो ना कहे इनसे कि भैया तो बेफिकर रहा। अहन तोहरे गाँव का है, तबो सब वोटवा तोहिन का मिले। ये सब हमरे घरे दुआरे हमेशा उठत बैठत, हाँ, एक बार बोल दे, वोटवा तोहिन के देंगे। भैया, तोह सुन ला। हाँ दादा। वोटवा दे दे, हाँ। बिल्कुल देब दादा। अरे तोहार बात या दादा, काहे न देब भाई? हाँ, ठीक है। देब की? दे दे, हाँ, वोटवा। हाँ, हाँ, बिल्कुल। बता दे भैया, कि तोहार शोरूम एकदम बढ़िया बनवा दीजिए। बिल्कुल यार। बिल्कुल आपको वोट मिले, आप बेफिक्र रहें आप। ठीक है भैया, भैया, सहयोग भैया दिखा देता। बिल्कुल। चल, ठीक है। चड्ढिया दिखा दे भैया इनका। ए भैया, हाँ। चड्ढिया जिन दिखावा, आ ये कपड़वा दे दे, एमन हमार ढेर चड्ढी बन जाए। भैया दे दे ये निकाल के हमका। कपड़ा लगो, कपड़वा? हाँ, हाँ, दे दे। अरे हमन ढेर बन जाए हमार चड्ढी। ले, ठीक है, जब आपको पसंद है तो ये देख ले। दे दे भैया, बस, अब कुछ नहीं। हम जानते हैं, लेकिन साड़ी के भी ना ले हा तू। तो समझत ही, चला, कौनो बात ना है। भैया, तुमको ये ना खवाया हमका, जौन दे रहे बनवे बिन। चला। हो ना फिर है। वही घर खाया। चला, ठीक है। रखिए रह गया। बाहर निकल जा। ए भैया, खाता में लिख ला, वहीं लौट के आवत है, देखी। हाँ, लिख लो। थोड़ी देर बैठा, हम पानी पी के आवत है। बस ठीक है, जा जल्दी आ जा बेटवा। ये लखेरा हो गिरे ऊपर है। ओटवा देहा जिन भैया इनका। अच्छा दादा। हाँ, पिछली बार देखा हा, आएन, वोट मांगेन, चला गएन जीते के बाद। हाँ, हाँ। एको बार देखऊ ना आएन कि नहीं, एको बार नहीं आएन देखे कि जाना, हाँ। झांकी वाई तब उन्हों नहीं आए, चड्ढी फाट गए रहन, कुछो ना आएन भैया, कुछ चाहे का। यही बिना हम कहे कि आए हैं, आज इनका फंसा यही ले ली बराबर में। बहुत बढ़िया करा दादा तू तो। हाँ, बस ठीक है। देहा जिन ओटवा। एक से ग्राहक हमको लाए रहा। बस ठीक है। हाँ, खाए पी के मस्त रहा भाई। कुछ दे दा, हमहू तो इतना बिक्री करवाए। बस ठीक है। बस ऐसे ना बिक्री कराए रहा ना। हमारे सबको जो ना सुबह शाम जब होगा तब तो का, सेवा करब दादा हम तो। शाम की आया है, हमारे कमीशनवा दे दे, हाँ। जरूर। ठीक है, चलते हैं। दुकान बंद करे, शाम के तो लगे पहुंचे। बस ठीक है।